देत रहे, तबे घुस गया हमरे घरे में। हमार जाके साड़ी उठा के देखत रहला। ठीक करत है, मार दे, मार। ई बता तै, हमार भतार पेट आज तक ना देखलस, ते कैसे हमार पेट निहरे गए रहे रे, तो भगवती माई ले जाए। और हमरे में तब मुर्गी घुस गया। आय? अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। ई बताओ, ते हमरे घरवा में कैसे रोलिया ले गए? अरे, ई कहत रहे न पतोहू, हमार एक मुर्गी छिनार अंडा रोज पता नहीं केकरे घर में दे देत है, उही के पकड़े बिना आए है, उहे मुर्गिया हल के रहे, उहे आए है पकड़े बिना। हाँ, तो पकड़े बिना ही ना जानत है कि घरवा में के होई, हम साड़ी पहिरत रहे, तोहरे चक्कर में साड़ी हमार तू आहे नहीं, शरीर निहारे बिना। अरे, हम ना देखे त खाली साया ब्लाउज पे खड़ी रही मान ले, लेकिन हम कुछ ना देखे और खाली साया ब्लाउज पे खड़ी रही, बस यही देखे। अखवा तोहर मुँह रहा का? हाँ? छिनरा बाटे एक नंबर, पूरा गाँव जानत है तू छिनरा हुआ एक नंबर के। तू आँख मूंद के खड़ा होबा? नहीं पतोहिया, हम कुछ ना देखे रहे, खाली बस तोर पेट देखे रहे, बस, बस। पेट देखे बिदा, ई बता कर, तोर बुढ़िया नाहीं बाटे पेट देखे बिदा, ओकर पेट देखर कर, काहे पूरा गाँव में घूम घूम पतोहन के पेट देखबे? का है न पतोहू, हमरे बुढ़िया के ट्रांसफार्मर फ्यूज होइ गया है, ओकर बात जिन करा तू। ते दूसर ट्रांसफार्मर लगवा दे ना, वैसे भी तोहरा ट्रांसफार्मर फ्यूज होइ गल होई। अरे का बात करत हऊ, हमार ट्रांसफार्मर न तोहार पेटवा देखते ही मन तक चार्ज होइ गए। अरे, तोहरा तो के भैया धरे, अब एकरे घरे चला खिला, एकरे बुढ़िया से कहब, ई बुढ़वा छिनरा पूरा गाँव में छिनराई करत करत आज हमरो घरे में होल गल। बतावा, आज हमार पेट निहारत ह, कल हमार काय के निहारी? चलिए, एकर पहले बुढ़िया के शिकायत करब। बतावा, घास रहला कहे डाँड़े का काटी ना बा, लेकिन पता नहीं कहाँ गयल हन कि कुछ समझ में नहीं आवत। हाँ? ए बुढ़ा, ए। का रे? ई बतावा। का हो? कि तोहार बुढ़वा पूरा गाँव में मुँह मारत रहला। ई बतावा, हमरे घरवा में का करे हुल गल जाके? तोरे घरे में गल हमार बुढ़वा? हम साड़ी पहिरत रहे हैं। आज आवत ह तब ओन्हा बताइला। अच्छा, ई बतावा, तोहार ट्रांसफार्मर खतम होइ गए बा, बोल गल बाटे, बुढ़वा कहत रहा। हमार? हाँ? तोरे शरम ना आवत ह? तो पता ना सही कहत है, गलत कहत है। आज बुढ़वा आवत हो ना, आज ओके ऐसन खपसान खपसान, ऐसन खपसान, आज के बाद केहू बिटिया पतोह के ऊपर निगाह न लगाई। भगवती हाँ, तो अपने काटा। छिनरा बुढ़वा कने समझाए ला, अगर हमरे घर में दोबारा हुल जाए ना, तो उनकर ना, अबे तो ट्रांसफार्मर दूसर लगवाना ना, काटी बार दे बोल जाए एकदम। ऐसा ना, जब जाना ले हमार बुढ़वा छिनरा हो, तब देखे होते, तो साइड ना हो सकलिया। हम साइड हो गए, हमार घर दुआर हमारा अपने भतारे के कब्जा में हैला, तो का तोहरे बुढ़वा का हम चली खोल के दिखावत हिला का? आज उन्हा फुकौनो के ना, आज ई कचरान कचरब ना कि कभो केहू के ऊपर निगाह न लगई है। आज उनके समझा मन ले। करब हम। समझा ले आप ठीक है दुल्हन, तू जा, आज हम अपने बुढ़वा की खपसान खपसाब कि कभो जा, तू जात सामने रहबू, तब्बो न निगाह लगाई कि उलट के ताक ले। अरे बाप रे बाप, रहे दा, बुढ़वा इतना सता सावित्री नाय बाटे। अब बुढ़वा कहाला हम कुछ नाय देखत, लेकिन आरी बगले ना इछे इछे कह के देख ले वाला। चला, चला दुल्हन, तो हम बतावत है ना भगवती चला, काटू के। चला। चला। और जो है ना मुरेर जब मरी जाइए, या तो रहबे करी। बूढ़ा, चाहे तू उरेरा आ चाहे तू मुरेरा, ओसे हमसे नाय मतलब बा, लेकिन तोहार बुढ़वा छिनरा बाटे, ओके अपने काबू में करके तब का करी बहिनी, छिनरा बा तो ओसे जिंदगी उबियाई गइल बा। चला ओकर हम ना मसनिये मसक देब, टूट जाई के भगवती काटा। चला। सुना, जब ओकर औजरवा तू तोड़ देबू, तो तू कैसे रहबे? के? तू। तब सब कम कम के केहू करी तो नजर तो ना उठाई। हम संतोष करब, लेकिन केहू के ऊपर तो नजर न उठाई। हाँ, वैसे भी बुढ़वा कहत रहे, तोहार ट्रांसफार्मर ही नाई बाटे, तो तोहे का जरूरत बाटे? चला। ए माई, तू जानत हऊ हमार ट्रांसफार्मर गलल हौ? हाँ, तो बुढ़वा जवन कहलस उहे न कहत हिला। बुढ़वा भगवती काटा ही जाए, हमार शिकायत करला, आज न लाते लाते मारे तो कहले का न भगवती ले जाए। अरे पता ई बताओ, हम घरे में कैसे सुतल है, हमार धोती कपड़ा कैसे, हमार पेट लौकत है कि गोड़ लौकत है कि करिया लौकत है, तो हम देखा गल जैसे तन देखा ले, वैसे आज तक हमार भतार ना देखे। निहुर के आँख फाड़ फाड़ देखत है। अरे कसम से कहत है पतोहू, हम खाली तोहार यहाँ तक टांग देख रहे, ओकरे ऊपर कुछ नहीं देख रहे, सही में। पता नहीं का का देख, पता नहीं का का, पता नहीं का का देख ले। सुना। ये बता। हम खाली ना, हमार मुर्गी ना आज 3-4 दिन से पता नहीं केकरे घरे में अंडा देता है, उहे हम अपन मुर्गी हेरत है बस। मुर्गी हेरत है? हाँ। तो हमरे घरवा में अंडा देले मुर्गी, तोर मुर्गी तोरे हैया रहा, अंडवा कहाँ से देले रे? अरे हाँ, जान तू का करा था, एक एकरी मौसी के लिलगा ले जाए, दिन भर घरे हमरे खाए, और जब अंडा देइ क होत है, तब उ पता नहीं केकरे घरे में ओलि जात है। लेकिन आज हम सोचे हई कि पूरे गांव के घरे में ओल ओल देखब, उ केकरे घरे में जाए के अंडा देत है। बस और कुछ नहीं। अंडा ना देखत है, मेहरारू के ढोढ़ी देखा भी कान कैसे सुतल है, कौने का पेट लौकत है कि कौने का का लौकत है। अरे बाप रे। छोड़ देबे, उतना छोड़ देबे। तो तू अरे बाप रे। ना सुधरबे, ना सुधरबे। आ तो फुकरा छिनरवा, भगवती के लूटले। आज तक हमार भतार ना देखले। ई फुकौन हमार साड़ी उठावत। अरे बाप रे बाप, एकरा लाज ना लगत है? अब तो हम बताई, फुकौनू एको मुर्गी ना हउए। आवत है ना अंडा देख, तो हम फूक दे बर जे भगवती के लूटले। का भइल हो दीदी, इतना हल्ला मचाए हो? ए बनी, तू मत बोला। का भइल पतोहू? करे बुढ़िया, ई बता, छह बजवा तोर कैसन भतार रे? करे हे, कैसन हम पहले तू मारा बोला मत, तो अपने भतार के छुट्टा साँड़ छोड़ ले उ, जाके गली गली घूम घूम सबके छेड़े। हमार बुढ़वा? और का, जा छोड़ ले जो चार सबके है, केहू का मड़ई में जाके, ई बतावा, हम अपने घर में सुतल लेली, का करे बदे आके हमार साड़ी से उठा के देखत रहला? तोर बुढ़वा हमार? हाँ, बुढ़वा। अरे, का करी, दहिजरा के नाती की। एकरे केतना जवानी चढ़ल बा, मन त कहत हौ आग लगाई दे, मट्टी तेल छिड़क के बरी जाए फुकौना। देखत रहा। हमरे घरवा में काहे अंडा हेरत हिला, लेकिन जाके हमार पेट देखत रहा। अरे, हमारो पेट करिया कुल देखत रहा, निहुर रात फाड़ दे। अरे, पता नहीं कैसे बाटी ने इनके अंदर लगत जवानी खत्म होइ गल। ओ बूढ़ा, तू एकदम खत्म हो चुकल हऊ। ए दुल्हन। बुढ़वा के संभार ना पात हऊ। एक हमार तई दोहा, एक कड़ी दोहा हो, तई सुन ले तू, हाँ, तो ओकरे बाद कहा। बोला, तोरो सुन ले। जैसे हमार बुढ़वा भगवती काटा तू धइगे है, ओके मौत आवे, ओकरे जवानी में का का कही, ओके लाग पिलुआ पड़ा, हाँ, पिलुआ पड़ा। कुछ भाई तोरे लगे गल हमार बुढ़ऊ, गलत शब्द बोलबू, हमहू जानत है, लेकिन एक कड़ी है दुल्हन। बोला। तो सुन ला दुल्हन। अरे बोलबू। जैसे अब रोज दाल भात नावत हऊ, उसुन उसुन धई देत हऊ, अब रोज दाल भात खात खात हमार बुढ़वा दहिजरा के नाती उबियाई गल खात खात। रसमलाई खाए के मन त अब उ सोचले होई ये जवानी उमर में त कम से कम ना, ना, ना। सुना। ये चूल्ही, ओए चूल्ही। जब इतना हो ना, त कोठा पे ले जाके बैठा दा। खूब मुर्गा, मछरी, अंडा खूब लीले चापे। किसिम किसिम का घंटा बनाई है, खूब चाटी जीभ लगा लगा के। भौजाइन के लगे, पतोहुन के, देख, पतोह जवान है, उचित का हम खाए भर के हम सुना दुल्हन, मारा जिन, सुना हम बुढ़वा, जैसे भौजाई होती तो अगर गयल होत तो एहोर के पद हद हो, लेकिन हमार बुढ़वा फुकौना, ई जौन पतोहुन के लगे झांक झूक करला, ई गलत करला। बुढ़वा के ना देलू का? अरे, फुकौना के रोज त मुड़वा तर त रोज खटिया नाइट सुतेला। ओकरा भगवती आवत कहीं ना, उ मर जाला, हमार बदे ओकर जवानी जर जाला। और दूसरे के नया नया माले बदे ओके भगवती माई ले जाए। पहिले तो चला अपने बुढ़वा चला जा। देखा, पहिले चला खोजा। चल, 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 आज हम ओकर न जवानी ढील कर दे, भगवती काटा। आवत है बेटी चोद, आवत है फुकौना, तै जात है, कतौ वही पतोहू मुँह मारत है, कतौ वही पतोहू, कतौ भौजाई, आज तोहर न लाते लाते खमसे तोहर मौत याद कहे का तू। अरे भैया रे बाप रे। बोल ले, सड़िया पोसत रहे। ए माता माई ले जा। भागा खाने। अरे बाप रे। पिया ना। बताओ, कैसे हम खोजते रहे, कैसे मेरे घर में घुस गए? अरे पतोहू, उ हमार एक मुर्गी हेरा न, उही के हेरा आई रहे जानू। अरे नटे में, ये मुर्गिया हमरे घर में रहा, वो तो पिया नु। अरे माता भगवती ले जाए, ये गाड़ू का बोला था। हम खाली नहीं, नहीं, अब तू जा आराम से साड़ी खोल के पहना, चाहे उतार के पहना, अब हम जाते मुर्गी हेरा यार। भाग भगवती गाड़ा, भाग मुँह ते पिया ना। बस चला, चला। अरे गिराए जिन रे, जात है, का जाते ले? कहाँ तू लोगन जात हो? अरे, जा अभी बुढ़वा कंचोदवा हेरे। बुढ़वा हेरायल ह। भगवती काटा का बोला तुम हमसे मिला, हमरे घरवा में घुस गया, हम साड़िया खोजते रहे। बाप रे बाप, केकरे केकरे घरे में मरई गयल ओके भगवती ले जा। बाप रे, जवानी अरे, बहुत बड़ा छिनरा है, जल्दी चला, हम वहीं ओके खड़ा कराए हैं। ए दुल्हन, हमार बुढ़वा कुछ केहू करी ना, खाली झांक झूक कराला। ओकरे ए बूढ़ा, तोहार बुढ़वा इतना सब छुट्टा बाटे, झांक झूक करवाओगे इतना भरोसा हो कि बुढ़वा हमार कुछ न करी, तो इतना काहे ना भरोसा हम बुढ़वा के धरवाओ तो कि केहू घरे में घुस मत। ओकर लतराए का आदत है, फुकौना जिंदगी भर सबके मड़ई में तकले हो। ओपन मत डाला तू। हाँ, तू लोग चला, तो हमने लाते लाते मार के भगाए। चला, जा बहनी, चला, चला, हम ए चल बुढ़ा, चला बुढ़वा खोजा, चला। चला सही, चला, जहाँ जहाँ कहबू तहाँ तहाँ जाबे करब। ई बताओ, तैके झाँक झुक करे में बहुत मजा आवत है ना? सियारा में ना, आ, का करत है? अरे पतोहू का बताई, एकरी मौसी के लिलगाय ले जाए हमार एक मुर्गी, आज कई मुर्गी के चक्कर कटाई देता। जब तै अकेल है, कई मेहरारू चक्कर कटाई देत है, तोर तो मुर्गी है, कहूँ भी मुर्गा खोजत होई। अरे हम खाली आए मुर्गी खोजत है, ई बस घर में तोरे मुर्गिये हेरे हम हला रहे बस। अंदर से हम बेड़ा लगाए है, और तब तो मुर्गी हल गए, जादू से हल गए ना, जादू से हल गए। खाली हेरे आए रहे बस, और कुछ करे ना आए रहे। कुछ करे ना आए रहे। जब मुर्गी मतलब घरे में हली बा, तो कौनो जरूर लुग्गा उठाए के लुग्गा के तरे देखत है मुर्गी तरे। अरे हम सोची कि खाली वैसे लुग्गा रखा हो, बस वह लुग्गा उठाए है और कुछ हम देखे ना। मतलब हम इतनी मतलब मोट तंदुरुस्त इतना हुआ है, हम ना लौकत रहे ना। अरे जैसे तू कहा हो ना, ओढ़ के सुती रहो, हम समझ ना पाए, हम सोची लुग्गा हो, उघार दे तब, और हम तुरंत मुड़ी इधर कर ले रहे, हम देखे ना रहे कुछ। देखे रहा चाहे ना, लेकिन ते घरे में हालत काहे के लुग्गा उठाए और वो कुछ तो उड़ सकत रहा ना। अरे हम सोचे मुर्गिया जाए के लुग्गा के तरह देत होए अंडा, एकरे वजह से। तोहरे अंडा के चक्कर में केहू कैसे सुता बा, कैसे बैठा बा, या केहू कुछ करता ही रहा है, तू जाके छिनराहू है। तो चल थे तोरे जौन बूढ़ा है ना छतीसा, जैसे तू मुँह मारत है, जैसे वो करते ना, उनके चलती बतावत ही हम। सही करी बुढ़िया तहीं मिल गई। और आज तो बुढ़वा हमारे घर में घुस गया, वो लुग्गा उठा के लखात रहा। इतने बड़ा छिनरा हो गया हुआ, लागत देतू तो नहीं का बुढ़वा हमेशा गरमान रहा। ओहो बहनी, इनके घरे में हमार बुढ़वा गल, इनके घरे में गल, उनके घरे गल, तोहरो घरे में गल, तोहार सबका फ्री उरी है का कि हमार बुढ़वा डायरेक्ट सबके घरे में गल बा? केतना बलदार है। बुढ़वा का फ्री हुआ, काहे बुढ़ाई में ओकर जवानी चढ़ल है। ओकर मेहर नहीं चाहत हो। तनका दाब के रखा, न कि ऐसे गटे, ऐसे दाब दे मरू जाइए, सुना, कुकुरन के कौरा देबू तो रोज कुकुर पर चल रही। तो तू सब जवानी में परचौलू, तो आज भारी परत हो हमार बुढ़वा सबके। ए बुढ़वा, ढेर लबर लबर जिन करे, समझ में आई? पहले सुना। तो ए बुढ़ा, आवा चाय पी ला। हे बुढ़ऊ, आवा चाय पी ले। चाय पी पी परचाय परचाय। और आज करे कहिया पूछत रहल। पहले सुना, यही के इनके चलिए के वजह से इनका बुढ़वा इनके छोड़ के 10 मेहरारू रखे रहा। हाँ। इन्हें के चलिए के वजह से। बुढ़िया सही के ना देत रहल बुढ़वा के, तब बुढ़वा मुँह मारत है गली गली घूम सही घूम कहत के। रहा बुढ़वा। अच्छा। जौन बाहर से लेके नात रिश्तेदार गाँव पुर तक ले 10-20 मेहरारू रखे रहा। इनके ही चलिए। अच्छा, हमार बुढ़वा? और का? तै देखे रहे 10, 20, 50 ठे? कैसे हमने लगवाया होत रहा, हाँ? कैसे देखत है? तब से ये बुढ़ऊ, अब चाय पी ले। तब बुढ़ऊ परचा बोलत ह। उल्टा बोलत ह, छिनार बा ना। बुढ़वा का ना साथ देत ह। ई ना कतो के सुधर हाँ, बुढ़वा साथ देत, ठीक ह। मिल जाए ना तो बुढ़वा साथ साथ दे ना के कुछ देवल जाई। तू सब खपसा हुई, ओकरे बाद तो हम पिछवा तो हइये ही है। हम का करे, अगवा कूदे जाई। पहले तू जा ओकर औजार तोड़ा, हमने तोड़ा बाद में। अच्छा, तू सब अरे, तोहार आदमी है, तू पहले ओके सुधारा, ना तोसे सुधारी तब हमने हइला। ठीक। हाँ। अब न चाय पिएबू, आज के बाद कान पकड़ा जा सब जनी। इतना केहू के बढ़ा ना आने, केहू जाए फ्री में चाय पिया केहू के, उछल रहवा के, जेके के अपने घरे, काऊ कहे, छोड़ो, जाए दे। केहू अपन मुतवा न पियाई चाय। ये बनी का बोलत हऊ तू हो? तोरा शरम ना आवत हऊ गे? सही बतावत हऊ। आज आवा फुकौनो, आज आवा तब तो हम बताई, ये रह गया, सबकर तू गारी सुनत हऊ गे, केहू मुँह पियावत बा, केहू हाथ गोड़ तोड़त, आज तो चला, चला, चला बहनी, आज हमका पीट ही ना उबा आज हम। तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे। अरे डार्लिंग, तोहरे फोन के तो हम इंतजार एकदम एक साल से करत रहे, लेकिन आज बहुत मौके पर तू फोन कइ दू। आज हम मुर्गी हेरे निकला रहे, लेकिन मुर्गी ना, बहुत कुछ देखे के मिला, लेकिन तोहार फोन अउते सब कुछ हम भूल के और तोहरे प्यार में पागल होई के आराम से बतियावत हई। बस एक ही बात तू बतावा, तू कब हमरे किहाँ आइबू? हम तोहरे बिना न आपन बेड सजाए के रखब, गुलाब के फूल एकदम छिड़क के रखब। बस तू आवा, हमार तोहार सुहाग रात होए। हाँ, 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 हाँ। अरे तू टेंशन जिन ला, धन दौलत त हमरे पास इतना है ना, कहबू त हम तोहें एकदम पैसा पे सुताई, पैसा पे। भगवती काटू लुग्गा साड़ी खावत है ना, मान ले ना। सुहाग रात मनाई है। का बा बूढ़ा, कहाँ तू जात हऊ? तोहार फूकल। अरे पागल है का? अबहीं हम 100 साल जियत है, वहाँ फूके जात है हमें। तोरे जवानी चढ़ल हो ना? जी के और केहू गाड़ मरबा? अरे अरे का पतोहिया, का बोलत है तै यार? एनहन के कहाँ लिया जाते, घात छोले का? भगवती काटू सड़िया पहिरत रहे, तबे घुस गया हमरे घरे में। आहा। अरे बाप रे। हमार जाके साड़ी उठा के देखत रहला। ठीक करत है, मार दू, मार। बता तै, हमार भतार पेट आज तक ना देखलस, ते कैसे हमार पेट निहरे गए रहे रे, तो भगवती माई ले जाए। और हमरे लोग का मुर्गी घुस गया। अरे बुढ़िया सुन पहले, एनहन जानती, तैके बहकाए के यहाँ लइके आई ने, तैके सही बताई, हम खाली गए हैं, जौन मुर्गिया अपन अंडवा ना जाए के सब जगह देत, पता ही नहीं चलत, उही के हेरे के रहे बस। उ त एनहन पता नहीं का अपने घरे में करत रही, बस हम गए अपन मुर्गी हेरे और कुछ नहीं करे रहे। बहकाए के हम सब कहा थे, लेकिन फोनवा बहकाए के बताए है ना। फोनवा तो फोनवा सुने। सुने। अरे उ ना लाइट बिल वाला करी मौसी के लिए ले जाए, फोन करे रहे, कहत रहे तू अपन लाइट बिल जमा करवा, नहीं कनेक्शन कट जाए। अच्छा, सुहाग रात बिजली वाले के साथ मनइबे, बिजली वाले के साथ मनइबे, हाँ? बेटवा अपना बिछाइबा, बिजली वाले के साथ बिछाइबा। चला तू। खुद के झूठ बोलबे करत है कुल। चला, तोहार करतब, तोहार पाप, तोहार खात है। मरा ही। अरे, ते गलतफहमी में नन के जी ना हो। तोहार भगवती ले जाए। मुर्गी। मार, मार अरे सुमिला, मार, एकर आदत छूट जाई, मार। अपने घरे। घरे घरे लोग भुलाए। मुर्गी रखले हऊ, मुर्गी रखले हऊ तू। हाँ, जवन करियाई मुर्गिया। कहाँ रखले, कहाँ रखले हई, कहाँ रखले हई? आय, तोहे फुकौनो, तोहे मरे के जोग आल है तो तोहे। पहले रुक, पहले रुक। इधर आवा रे, तो बुढ़िया तो इधर रह। एक चीज बताई देई, हाँ। तू सब कायदे से यहाँ से निकल ले, और हमरे बुढ़िया जौन भड़कावत जात है ना, कायदे से हम तोहे सबके ठीक कइ देब, बताई देत हई। अरे, ये देखा, चोरी भी ते ठीक करबे रे, मार, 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 ठीक करबे, आय? ए बुढ़िया, तई मरती में का देखत हई? तोहर करतब, ककरी तोहरे जवानी चढ़ाला, तोहर जवानी ठंडा करत हन। तोर भतार ही मार खाता, हाँ, और तई देखत हई। तोहर करतब खराब। अब तई के चलब, तुरंत तलाक देब, दूसर मेहरारू लियाई बस। त तलाक देबे? त तलाक, तलाक देबे? तलाक देबे? चल, चल घरे, आज तोके बेडे पर बांध के और ना किहनी, किहनी मार खा। चल, चल फुकौना, आज के बाद बहिनी तोरा सबके घरे में हमार बुढ़वा कभौ नजर न उठाई, अगर उठाई चौक के मारी। ए, भगवती काटा, अब्बे नंगा हो जाता। अरे फुकौना, तोप जल्दी तोप, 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 भगवती काटा, तोप। मार, ए बहिनी, हम मरली है ना, हम मरली है ना। हाँ। आज जवन चाहे तो उठा, उठा, देखे से कहाँ से वापस आए। अच्छा, मरलू ना, मरलू। मार में काहे नहीं करता? ए बाबा, भाग फुकौनी काटा, भाग रे। अब दुआरे से काकर तो बल भर और मारत जाई। चलो तो है आज भगवती काट, अब जाबे के घरे में बस। अरे बुढ़िया सुन पहले, अच्छा ही बताओ, हमने जौन करिया मुर्गिया छोटकी रखे रहे, बस उही के हम खोजे के रहे। आज हम यही सोचे रहे ना कि जितना जने के घरे में जात है, उ सबके घरे में जाए के आसे पड़ोस में आखिर जात होए ना, आखिर उ अंडा देत है कहाँ? अंडा देला तो जाए के सबका साया धोती केहू के का टोइबे तू? टोवत ना रहे। हाँ। हम जैसे देख, ऐसे खाली हम घरे में ओल्हि जात रहे, ओल्हे के बाद का कही जात है, मुर्गिया देखत रहे। अब उन्हन सुती कि रही कहाँ अंडा देत हौ? हाँ। तब केहू बिटिया पतोह घरे में सुतल रही है, तो जाबा तू लाइन में। अरे बाबा। जाबा आज के बाद, जाबा आज के बाद, तो जाबा। चल ठीक है, ना जाब। कान पकड़ा। हाँ, हाँ, कान पकड़त है, लेकिन हाँ, यह जान ले कि मुर्गी तई अब हेराई जाबी। मुर्गी केकरे घरे में अंडा हम जाब, हैं? हम जाब। हाँ, तई जाबी ना? हाँ। अब केकरे घरे मुर्गी अंडा देता, केकरे में नाई, अब तई के जाए के पकड़ के लेके आवे। हम जाब अंडा हेरब, हम मुर्गी पकड़ लेब, लेकिन आज के बाद केहू के मड़ई में अगर झकला, झकबा? नहीं, नहीं, ना झकब। चल फुकौना, तोके घरे में बंद कइके, ना तोके सुन पहले, हमें घरे ओरे में बंद जिन कर, इहो हमार बात सुन ले, तै पहले छोड़, तै जवन बनी है ना बाहुबली ना, तोहरो हम ठिकाना लगाए दे। पहले एक बात सुन। फुकौना, अब वही करते, का उखड़बे बाबू, का उखड़बे रे? पहले सुन ले, जवन हम कहते सुन ले। बाप आजा तू उखाड़ी ना पौलन, तू भगवती काटा उखड़बा। देखा, देखा, कैसे गरियावत, हमार एक बात सुन ले, अगर मुर्गी हमार ना मिली और अंडा हम ओकर ना खाए, त तही के डंडा मार के तही के अंडा दिया, ये जाने रही बुढ़िया। चल फुकौना, तोके पहले घरे में बंद करके।